कहा करती हो? आई गए, आई गए। अरे राम हो। तू तो कह के गयो रहा संझा तक चले अइबे, ते कहूँ तो गयो रुकी गयो। हम जाबे नहीं रहन, हम जाबे नहीं रहन तो तोहरे जाती चले गए। हम जान गए, जब देर होइगा संझा तक रास्ता देखेन, ना आयो तो हम जान गए पक्का रुक गए होइहैं। और बताओ का हाल चाल है हमरे नैहरे? अरे हाल चाल बाद में बताई, पहले सुनो हम पहुँचन तो भा का। अतरा दिन पर गयो रहा, बड़ा स्वागत भा रहा होई तोहार। हाँ। हम गए, देखेन द्वारे कोई नहीं रहा, गए हम अपन बैठन। हाँ, हाँ। तोहार भतीजी निकरी, तोरे हैं भतीज निकरे, फिर तोहार भौजाई निकरी। अरे सब हल्ला भा, कोई कहा फूफा आए, कोई कहा नंदोई आए। भतीज लोग हमरे, भतीजिन लोग हमरे, भाई भौजाई सब तोरे पीछे पीछे लाग गए होइहैं दादा, अतरे दिन पर गयो रहा। तोहार हाल चाल पूछे लागे, हाल चाल भवा। बड़ी देर बैठा रहि गएन, बड़ी देर बैठे, तब पानी पत्ता पिए का आवा। जब जब तू गए होइहो बिना बोली बोले, तोरे रहाइसे ही नहीं है, जरूर कुछ ना कुछ फी निकाल दे हो तू, शुरू क तोहार आदत रही। फिर घंटा खान बैठा रहि गएन, तब चाय पिए का आई। अरे हम सराई गए। हाय रे दादा, ई हो। जौन भा हमरे साथे तौन हम बताए थे, कोनो बोली तो बोलित नहीं है। तब्बो ठीक है, घंटा भर पर चाय तो लइका आए, तोरे है तो दादा कोई आए जाए पड़ता, तैसे चाय पत्ती खत्म होती। या देखो, तो जौन जौन बतिया हुआ भया तौन बताई ना। नैहरे हमरे गयो का, तू हुआँ से दादा आयो है, तू हमका बोली बोला था हो। चिटिक परी तू, लाग के तोरे आग। सुन लियो, शांति सुनो पहिले। अरे देर लाग गा होई। हाँ, हो सकत है गैस खत्म होई गा रहा हुए, लकड़ी बनाए के दियत रही हुए तब। कहीं लाओ बिछाए उछाए दी, उठेन मानो खटिया से, गद्दा सद्दा बिछाइन बैठेन उठेन। कहूँ जाए के रहा तोका का? कि कौनो ड्यूटी पे गया रहा? बहुत जल्दी आन रहे हो। हाल चाल हुए लाग, तोहार हाल चाल पूछिन, हम कहा ठीक ठाक ही। कहीं आयो तो उनका साथे लिहे नहीं आयो। कुल मिलाए के तू ही न हो जौन कुछ हो, हम ही हन जौन कुछ हन। फूफा, बुआ, हाँ, बहिन बहनोई जौन कुछ हन, हम ही दुई जने हन। दुनिया के लोकाचार जौन सभे करथे तौन वहू कहिन, कोनो वहसे ज्यादा ना कहिन, ना वहसे कम कहिन। हाल चाल नहीं बतौते है। पहले लागे तो यह है कि ना भाई, हमका नहीं मिला, ऊ हमका नहीं मिला, अतरी देर बाद आवा, ऊ अतरी देर बाद आवा। यह करम। धीरे धीरे संझा होए लाग तो हम कहा हम चलबे, हम निकरबे। तो लड़के सब अटक गए, भौजाई तोरे अटक गई, भाई तोरे कहे लागे कि अब ना जाओ दुबे, अभी रुको, और आज तो रुकबे करो। ओके बाद इधर हमार जीव लाग रहा है तोहरे, कि हुआँ बताए के नहीं आयन है, कहा है कि संझा तक लौट अइबे। अच्छा। ओकर मन नहीं रहा हमार, अब रुकी गया। संझा का तोहार एक ठो भतीज है, वाह बहन्ना भतीज। हाँ, हाँ। ऊ आवा दौड़ते पूछे, "फूफा?" हम कहा, "हाँ भैया।" तो हमरे लगे बैठा, कहे, "अम्मा हमार पूछिन ही कि फूफा से जाओ पूछो, कई रोटी खइहैं।" जाओ, जाओ तू। हाँ, तू नाई बिलाई गयो, ई कहे, और हम सुन के नाई बिलाई गन दादा। यह तू बोलत हो, यह सुने तरसी रहे, यह सुनाई बे रहे। अरे तो का झूठ बोली थे हो? चौचियात का है? जौन बतिया भया तौन बताई थे। अरे दादा, छोटवार लड़िका है ऊ। ऊ बहाना है, हम ओहका जानी थे दादा। भाई भौजाई हमका चाहे जतरा ओहका समझावे, लेकिन ऊ है ऐसे। हाँ, बड़ा ऊ खुमच्ची है, ऊ बोला करता, वही लड़िका के बात के बुरा मानता हो तू। पूरे जीवन में अतरा उम्र होई गए हमार, हमते आज तक कोई नहीं पूछा कई रोटी खाई हो लुटावन तू, कतरा चाउर खाई हो तू, कतरा दाल खाई हो। ऊ आवा हमसे ही मेर पूछे, तो हम कहा, "भैया रे, पातर रोटी बनी तो चार रोटी खाए लेबे, और मोटवार रोटी बनी है अगर तो दो रोटी खाए लेबे।" जाओ, जाओ, वह वघाएगा तोहरे आज फूफा पाई के। लड़कन का सही संस्कार दीन गा होत तो ये मेर बात न करते। हमरे बर्दाश्त नहीं भा, दो तीन चक्कर आए, आए, घूम घूम यहाँ ऊ बार बार आवे, कब्बो आवे पूछे दाल खाइहो, कब्बो आवे पूछे सब्जी खाइहो कि बिना सब्जी की रोटी खाइहो। यह तू हाल चाल लेके आए हो, यह बोली देखो दादा, यह तू बोलत हो। हमरे लाग गए रिस, हम तोरे भौजाई बुलावा। हम कहा, "हियाँ आओ ते उराइन, ई बताऊ, ई का का सिखाई हुए?" कहनी, "मरी काटा नहके में आवत जात है, पूछत है, हम एक्को बार नहीं कहा है।" ई नाई कि नीनी के हमरे भाई खाल बतावें, भौजाई खाल बतावें। तोहार भाई गए रहा कहूँ मैदान वैदान, खेते से हुए आए, गोड़ हाथ धोए के बैठे। भाई हमरे ठीक हैं। बैठे हाल चाल करे लागे तो हमसे कहे लागे, कहें, "दुबे हो, असा है कि हमार कहूँ केसीसी बनवाई दियो।" तो हम कहा, "केसीसी का करबो?" कौनो गर्ज होई, कौनो काम होई, परेशान रहा था। जब से मजनू लाल का बियाह किहिन, तमाम कर्जा होई गए। कहें कि बहिन का अपने हारे रहन, मजनू लाल के बियाहे में कहा रहा कि लई देबे तू का खत्तिर काने के झुमकी, और दई नहीं पायन है तो उन्हें खत्तिर बहिनी रिसियान नहा थी, आइब जाब बंद कर दीन ही, और फोन फान करो तो बोलत नहीं है। अरे तो हारे रहे तो हम आगी ना। तोरे जाती हुआ पर बीघा बेच डारे, तोरे जाती हुआ कर्जा ले लिए, हाई तो तोरे पहिरे हम बनवाए हन ना, तो अबहीं पहिरा। अरे जाओ, तोरे इरखा धरे है कि झुमकी पाई जइहैं। हाँ, हमका काजल लगवाई, झुमकी दिए, झुमका दिए, पायल दिए, बिछिया दिए, तुमसे का मतलब? नहीं, पहिर लियो झुमकी, खेत बँटवाए डारो उनके तू। खेत बेचवाए डारो। हमका अब धुआं लगावत हो तू, हमरे जाती। हम जब हारे रहे, हम काजर लगाए रहे, चाहे जाँच दिया हमका। हाँ, भाई हमार हुए, हम उनसे कहे रहे, हम कहे रहे, भैया हमका असो चाही। मजनू लाल के बियाह होइगा, कोनो बाल बच्चे होइहैं तब ले लिहो, नहीं कमाए धमाए के जब उनके सामंग लागी तो देबे करी। यह हम आजो तक अपने बहनोई का अंगूठी नहीं दे पाए, तो का करी? न वो हमका निकाले देत है और न हम निकले जाइत है। अब तू बहुत हितैषी होइ गयो। हाँ, बड़ा उनके वाली करे लगे रे। जाओ, जाओ, तोरे तो इरखा धइली हिस। तोरे लगे का नाई है? झाला तोरे, झुमकी तोरे, टप तोरे, कौन चीज के कमी है? हम कोनो चीज रखा है जो नहीं बनवाए है, तब काहे मन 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 किहाव? काहे पुर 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 किहाव? शांति से रहा करो। तो का बा? धरा है और रही अगर घरे तो कामे ना आई, तोहरे कामे आई या तो हमरे कामे आई। अबहीं तक जब हम बतावत हैं तब वो ठीक रहे, तब तू का चिटकत रहू कि हमरे नैहरे बुराई करत हैं। और तोरे नैहरे वालन का हम चाहित है कि एक बार ठीक ठाक रहा, उनके साथे गलत कुछ ना हुए, तो अब हम बुरा होइ गए। मामला ना करो महारानी। जाओ, खूब बोले के जानत हो तू, खूब बोले के जानत हो, बस कहबे तो है तोरे, यह सब करे गयो रहा। या का लियो? यह करम आए हो। जाओ, एका धर उठाओ जा। जौन हुआ दीन है वहाँ, तोरे खातिर अचार पचार जौन है वहाँ है, जाओ धरो जाए। झन देखावे खातिर गयो रहा तू, जाओ, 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 जाओ। ए, हमार खोपड़ी ना खराब करो। हम आए नहीं देखी, गाय गोरू कुछ इंतजाम करी, कटिया कोयर के कुछ इंतजाम करी कि तोहार मामला सुनी। जाओ उठाओ अपन भैंस गाय खवाओ। हाँ, भूखन मरथी, तरसी रही, वहू तुका नाई देखे रही, तड़पत रही, बेचारो छटपटात रही। का भवा अभी तक नाई आए, का भवा अभी तक नाई आए? रहे दियो भाई, रहे दियो, कह दे का सब उठा लेके जाओ। यह महा, यह करम दादा।